जरिगा हमार करम। अभी न कहा काहे केस कहत है, कहत ही यह लिए, हमार बियाह ऐसे इंसान से भा बा जेका तीन बात के बारे में बिल्कुल जानकारी नहीं। जैसे कि अगर मेहरारू रिसियाए जाए तो ओका मनावा कैसे जात है, उ जनबे ना करत है मनाव का होत है। अपने गर्ज कहे मान जा, अपने गर्ज कहे रिसिया जा। दूसर बात कि अपने बीबी का कभो घुमावे टहरावे लइके जाए के चाही, कभो वहू के मन के कुछ करे के चाही, ओका पता ही नहीं। और तीसर बात, ओका एक बात का तो बिल्कुल जानकारी ना है ना कि पति पत्नी के बीच में कुछ लेना देन होत है। हाँ, तनख्वाह आए, अपना दबाए बैठा रहे, 1 रुपया ना देक है। और तो और ओका इहो इतनी जानकारी नाई ना कि शादी ब्याह भए के बाद में एनिवर्सरी बर्थडे आवत है तो ओपा कौनो गिफ्ट सरप्राइज भी दिया जात है। यही लिए हम सबसे